बिछिया तुहरे मारे मैं मरी गयो रे। हाँ, बिछिया तुहरे मारे मैं मरी गयो रे। पहिली झारौनी ससुरो हमरे आवे। पहिली झारौनी ससुरो हमरे आवे। अरे ना जियबो, ना जियबो, ना जियबो हो ससुरो, तोहरे झारे मैं ना जियबो हो। ससुरो, तोहरे झारे मैं ना जियबो हो। आय हम कहेन के आई हमरे गोड़वा दिया खड़ा बाटे। वैसा ना जनबू मोटका, वैसा के खड़ा बाटे। का भई अम्मा, बहिनी कहाँ रहि गई, ना आई साथवा? आवत ही, पीछे में बाय। बुढ़ंचा भतार काटो, लइके आइन सामान, अरे गरी शॉपिंग करे, शॉपिंग महारानी, लइके आइन, लेकिन भितराई दी। बहिनी तोहरा अगोरा रहा है, कब्बे से अगोरत रहन, बड़ा देर लगाई दियो, कहाँ रहे हो? सामाना मना खरीदत के ना भौजी, बहुत देर लाग रहा, बहुत मुरहा मनही रहा है, कचवाई ढारे रहा दुकनिया वाला। लागत बा गुठली कुछ लाइस नाई का खाए पिए वाला। जाए भौजी, परसवा घर में रखिए तब आवत है तोरे लगा। कपड़ा उपड़ा बदलि आई। जा बदलि आओ, तोहरे एक ठो सूट सलवार लौकत है, पहिने खरतीन, जाओ, जा बदलि आओ। भौजी रे, तोर दिमकवा कहाँ बाटे? हरियन तकबे तोरे खातिर मटर समोसा ले आइल है। अच्छा लाओ खाई ली बहिनी, लाओ खाई ली। आई रे मोरी मैया, मटरवा समोसा अपने नंदिया के तिनको ना दिहिस। ई मोटकी का जनी कौन मेर होई, देखत हो ललका जीजी कस मेर खाई धारत हिन कुल। नाई देई बहिनी, ओकरे अपने से नाई खाए साटी का देई होई। बड़ा मस्त मटर समोसा लाए रही, बहुत मस्त लाए रही गुठला, बहुत अच्छा, दिला खुश होई गया खाए के। आही उहे बेचारी जानो लइबो किहे रही है, देबो नाई किन। जा बड़की जिज्जी, कैसे मेर इनका दिमाग बाटे दादा। वैसे कहे रहन रे भौजी कि अच्छा बनाए मार भौजी खाई। नाई दिही मोटका जिज्जी अपने ननद के चाट दादा, कैसे मेर इनका जीव है, उहे लइके आई लेकिन नाई दिही। अरे, अरे, ललका दखिनहा, कहाँ अपने लोग घूमत है? आवा, बैठा, आवा, आवा। ललका भौजी, दखिनहा भौजी, गोड़ा धरत है। खुश रहो बहिनी, खुश रहो, अपने घरे जहाँ रहो, जहाँ आराम से रहो। हाँ, गुठला बहिनी, उहे हमरहू तरफ से जान लियो। बैठ भौजी, आओ, दोनों मिले। हाँ, हाँ, आओ ललका दखिनहा, आओ, बैठो, काहे खड़ी हो? ना जीजी, जाए बाटे, थोड़ा काम बाटे ना, फिर बाद में आइब। ए भौजी, चल खनवा खाई ले। उठे के हिम्मत नाई बा बहिनी हमार, बहुत तेज गोड़वा पिरात बाटे, पेटवा वेटवा लाई दे दे तू तो खाई लीत। अबे ले आवत है भौजी, बैठ। अच्छा।